गीता। अरे ससुरिया मइहाँ कराई लिया तू फंक्शन वंक्शन, त हमहू पंचे काकी के साथे पेरी वेरी लइके आइत, त तुम्हार ससुरारी देखि लइत। अब हियाँ नैहरे में गौनई कराए रही आई के। का करी भौजी, जौन है कि अब ससुरे मइहाँ का बोलाई सबका, हम कहन लाव हमहीं चली आई, का सबका तकलीफ दई बिना मतलब कइहाँ। अरे बच्ची, ससुरे में बोलौतू तई हमहू पंचे तुम्हार ससुरार देखि लइत, घूमे के मन रहा घूम फिर लइत। हाँ, अब हिये कराई लिया फंक्शन प्रोग्राम। अब गौनई भजनई हुआ आई त कम से कम धोती पेरी लइके नाचित कूदित, आ धोती पेरी पहिन के बढ़िया आई सावा बधावा लइके सब जनी। हाँ। कही त हमहू रहेन कि का करी हम हियाँ आए के अपन जौन है धोती पेरी लइके आई, यही बहाने अपन घूम फिर जाए सब गाँव वाली मेहरिया सब देखे का कुतानी है, टट्टर वट्टर करिया रहेन, मुदा कैंसिल ही कर दिहिन, कहिन नाही अम्मा हम हुएँ अउबे, त हम कहेन आओ बहिनी फिर का बताई, अब हिये आइ गई त फिर हिये कराई लीना। को बोलावे इनका अपन घर दुआर देखावे, हमार घर दुआर टूट फाट बना है, का करी इनका कसक बोलाई सबन कइहाँ बेइज्जती करावे का। का बहिनी, कुछ कहे का गीता बहिनी? नाही भौजी, कुछ नहीं कहन। अरे भौजी, अरे बता, हमार लाला देख के नीक नाक है कि नहीं? अरे बहिनी, लाला तो बड़ा नीक नाक है, काहे ना नीक नाक रही? अरे जब तुम्हार दुल्हा तना सुंदरी मुंदरी है, अरे बरात आन है अगवानी देखे तुम्हार दुल्हा का सबसे पहिले देखेन है, बढ़िया नीक गोल मटोल से, वही तना तुम्हार लल्ला सुंदर सुंदर है। अरे ढूंढबे भयन है छोटका कि हमार नीक नीक सुंदर मुंदर जौन है दमाद पूरे गांव भरे में बित का नहीं ना, जौनी बित का ढूंढिए ना। अरे गावत जाओ गौनई भजनई कि ना गावत जइहो, खाली बतकहिन करत जइहो। काहे चटकीला, तुमका ना गावे का चाही का? अरे तुमहिन शुरू करा उठाई दिया, दांत चियारी रही। देख लिहा काकी, अबे हम कुछ बोला नहीं ना। देख लिहा अपनी छोटका के समझाए लीन करब, जहाँ कहूँ जाइत हुआँ बेइज्जती करन लागी रहती हमारी। अरे चुपा रहा, वह छोटकी के आदत ही नहीं के आदत से तो हम खुदे परेशान रही। काहे बोलत वह छोटकी, ऐठत बरात बिना मतलब कइहाँ। ये लड़े आवत गई भौजी होरी कि गौनई गावे आवत गई? अरे अम्मा, लड़े थोड़े आवत गए ना, गौनई गावत आवत गए ना, छोटकी तो और काहे वह चुपे रहा। चलो बड़काई जिज्जी, हम बजाई मंजीरा, आ गावत जाओ भाई। अरे सोठौरा ठौरा बनवाए के नहीं? अरे भैया निकसनन के लड्डू न खावे, सोठौरो खावे। अरे नहीं, सोठौरो बनायन है, हमका पता रही कि गौनई भजनई में यहाँ सोठौरा मेहरिया मंगती नहीं, काहे नहीं बनायन है, एक परात धरे अंदर भीतरिया, गौनई गा लिया जाओ सब जनी तो फिर दई सोठौरा। चलो शुरू करो हो चटकीला बच्ची, शुरू करो तुमहिन। जब इतना कहत हुआ है तो चला हम गाई था। अरे बहिनी चटकीला, अरे काहे खड़ी होइके गउतू, कौनो हियाँ प्रोग्राम मंच पर थोड़े हुआ था, बैठ के गाओ, बैठ के। अरे हाँ, हम तो भुलाइन गए रहे। गोदी में हमेशा लाल रहे, पिया जन्म जन्म तेरा साथ रहे। गोदी में हमेशा लाल रहे, पिया जन्म जन्म तेरा साथ रहे। आज सासू की लगन मेरे मन में सजन, आज सासू की लगन मेरे मन में सजन, कंगना की सदा बौछार रहे, पिया जन्म जन्म तेरा साथ रहे। कंगन की सदा बौछार रहे, पिया जन्म जन्म तेरा साथ रहे। गोदी में हमेशा लाल रहे, पिया जन्म जन्म तेरा साथ रहे। आज जिज्जी की लगन मेरे मन में सजन, आज जिज्जी की लगन मेरे मन में सजन, लैकिट की सदा बौछार रहे, पिया जन्म जन्म तेरा साथ रहे। गोदी में हमेशा लाल रहे, पिया जन्म जन्म तेरा साथ रहे। अरे वाह चटकिलिया पतोहिया, बढ़िया तो गाए है गौनई, गौनई भजनई में हमार चटकिलिया बड़ी तेज है। सही कहे काकी, आज तक का हमार इतनी बड़ाई कऊ नहीं करा, जता तुम करतू है। Thank you काकी। हाँ, हाँ, बुढ़ंचा कइ लियो, बड़ाई कइ लियो। अपनी पतोहियन के बड़ाई बुढ़ंचा कबो न करिहैं। दूसरी पतोहिया बुढ़ंचा को ज्यादा नीकी लगती कुछ। या बोली घुघुट्टा ही, या बोली के मिर्ची लाग बड़ी जल्दी। कहूगे तिनिक तारीफ कर दिए, तिनिक बड़ाई सुन लिए, फिर आपन पटैती करे लागी। काहे नहीं करी तो बड़ाई? जब बड़ाई करे वाला करती तो बड़ाई करी थे। हाँ, हाँ, बुढ़ंचा जाने जत्ता बड़ाई करतू है, कबो तो हम ना सुने न होई अपनी पतोहियन के बड़ाई करत। हमरे सामने छोटका के बेइज्जती जऊँ कर रही है मई काकी, तो हमका तो मजा ही आएगा, मजा ही। अच्छा चटकीला सुन लिए तुमहू, ज्यादा तुमका ना खुश हुआ के जरूरत ही नहीं ना, ज्यादा दांत चियारे के जरूरत ही नहीं ना। बड़ी बड़ाई सुन के माँ खुश होई रही, चाहे आपन खुद का सास अत्ता बड़ाई ना करिस होए, जत्ता हमार सास तुम्हार बड़ाई करत है। हाँ? अरे चुपा रहो काकी तुमहू, पतोहियन का तो आजकल काम है अब वाला। अरे चलो बच्ची होरी गौनई भजनई गाओ, गौनई भजनई गा लिए बच्ची होरी, लड़े थोड़े आई हुई हैं। पड़ोसन बड़ी। चोट्टिनी, हाय दैया दैया, पड़ोसन बड़ी चोट्टिनी। हाँ? ई काया खा जावे छोटकी चुबारा। तुहूँ जहाँ जहाँ शुरू कर दिया था। अरे लड़ाई भिड़ाई अपनी जगह, जहाँ गौनई उनई गावे का नंबर आवा करे, हुआँ ना ई बित कहा करे। गलत बात है, जौन गलत बात है। या गोगोटाही कबा सुधरी ना, कबा सुधे मुँहे बातें कहू से नहीं करत। सड़िया में फंस गई पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया में फंस गई पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सलवरिया सिलाई दा, पैजमिया सिलाई दा। सड़िया में फंस गई पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया पहिरी हम गईली बगियावा, सड़िया पहिरी हम गईली बगियावा, मलिया के लग गए नजरिया, बलम सलवरिया सिलाई दा। मलिया के लग गए नजरिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया मा फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया मा फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। अरे वाह बड़कई जिज्जी, एकदम मूड फरस होइगा, फरस। हाँ, नहीं तो चटकिलिया के चक्कर में ही हमार जौन है दिमाग जौन है उल्टा पुल्टा चले लाग रहा है। हाँ? चली जाई बच्चे, हमरे हरहा गोरू पियासे हुइहैं, जाई हम अपन जौन है पानी कोनी पिया आई जाए, अपन गौनई भजनई गावे बजावे दे इनका पंचन का। अरे बहिनी, कहाँ चली जातू चटकीला? अरे बहिनी, बैठा हो भाई, गौनई नहीं भई, तुम चल दिया उठ के आए। अबे लड्डू वड्डू बटी है बहिनी, लइ लिहे तो जाया हो। नाही बहिनी, कौन जरूरत है हमका लड्डू पड्डू लिए कहीं है। अपन गौनई भजनई अपन गावे बजावे वाली है, गवाई ली अपन, हमका चले दियो। अरे चटकिलिया, कहाँ चल दिहे? हमका पता है जौन घुघुटाही कही दिस वही मारे मारी गुस्सा आइ गए। अरे वही की बात का बुरा ना माना कर रे, बैठ जा, बैठ जा। वही की बात का बता, वही बीत के हइये भौजी। हाँ, वहनी के थोड़ा जब घर मा कर कर हुआ करे रहत है, बैठ जा तो बैठ जा। हाँ, मनाई लिया बूढ़ा, तुम्हारी मीठी मीठी निकी निकी पतोह है, आई मनाई लिया, सबसे प्यारी बहुरिया यह तो है। जब खाए का मन रहा तो कुछ तो फिकाई है कि छोटकी मंझली बड़की यह बना दे, वह बना दे, फिर चटकिलिया घरे नहीं चली जातो कि लिया वही से बनवाई लिया आइटम से आइटम। या घुघुटाही कब्बो न सुधरी कब्बो। अब अतना कहा तू तो बैठी गए नहीं, कहाँ बैठी, हम तो जाते रहे। अरे चुपा रहा छोटकी, तो जहाँ रात जहाँ लड़ाव लड़ू करे रहता बहन बुढ़िया कहूँ उल्टा सीधा सुनावे लागी, चुपाई मार के बैठे रहा। अरे बहिनी बड़की, एक आधी अउ गाय देवे, तोरी गौनई नीकी लगती, गाय दे, गाय दे एक आधी। हाँ गा हमारी जीजी, गाय दिए तुम गौनई। रतिया का देख्यो सपनवा हो, लाल खेलई अंगनवा, खेलई अंगनवा, लाल खेलई अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो, लाल खेलई अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो, लाल खेलई अंगनवा। पहली झलक मैंने गणपति को देखा, पहली झलक मैंने गणपति को देखा, मींजै खेलावै नवनिया हो, लाल खेलै अंगनवा, मींजै खेलावै नवनिया हो, लाल खेलै अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो, लाल खेलै अंगनवा, खेलै अंगनवा, लाल खेलै अंगनवा, खेलै अंगनवा, लाल खेलै अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो, लाल खेलै अंगनवा। हे बड़काई जीजी, एक रिक्वेस्ट है तुमसे। हाँ छोटकी, बता कौन रिक्वेस्ट है? हे बड़काई जीजी, वह वाली गौनई सुनाई दियो ना, जौन हमका बड़ी पसंद है। अरे वह वाली, का नाम है कि वह वाली, का नाम है, भुलाइन जाइत हम तो। अरे वह वाली, जौन है बड़े दिनउआ के भयो नंदलाल वाली, हमहू का पसंद है, सुनाई दिए बड़का। हाँ? ये छोटकी, कुछ कहा के जरूरत नहीं ज्यादा, ठीक है? चुप्पे मुंह बांधे बैठ रहा। आ सुनाई तो गौनई, चटकिलिया का मन है सुनाई दियो। का करे, वही का पसंद है तो अच्छी बात है ना, ये तो ये कौनो खराब बात थोड़ा है, कह दीस, माता नायक वैसे मुंह कर लिहिस। चला शुरू करो। अच्छा बड़का जीजी सुना। बड़े दिनैया में भयो मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। हाँ, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भय से तोर दादा रिसियाए गए, तोहरे भय से तोर दादा रिसियाए गए। दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। बड़े दिनैया में भयो मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भए से तोर चाचा रिसियाए गए, चाचा रिसियाए गए, चाची रिसियाए गई। जाइके मनावा उनके तू लाल, चाचा कहि के बोल, चाची कहि के बोल, चाचा कहि के बोल, चाची कहि के बोल, चाचा कहि के बोल, चाची कहि के बोल। बड़े दिनैया से भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। सही में बड़कई जिज्जी, जियरा भरि गवा, एकदम जियरा गदगद होइ जात यह गौनई सुन के। बड़ी नीक लागत है बड़कई जिज्जी गौनई। चला बहिनी होरी भाई, लड्डू अड्डू दियत जाओ, आ जाई हम पंचे जौन है अपन काम धंधा करी जाए। तो बहिनी होरी सबका आप लोगन का वीडियो कैसी लगी हुई कमेंट करके जरूर बताए। हमारी सोहरे कैसी लगी, चटकिलिया के सोहरे कैसी लगी, सबकी सोहरे और जरूर कमेंट करके बतायो। और लाइक जरूर कर दियो वीडियो का, चैनल का सब्सक्राइब कर लियो, दिव्या आरबीएल नाम से हमारा चैनल है, जरूर सब्सक्राइब कर लियो। और दूसरा वीडियो कमेंट वाला बनी तो सब लोग अपना अपना कमेंट जरूर देखे। तब तक के लिए बहिनी राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।